हेलो। हेलो, हाँ, के बोलत है? Good afternoon sir. हाँ, नमस्कार, नमस्कार। बोला, का बात है? हाँ सर, मैं मैरिज कस्टमर केयर से बोल रही हूँ। Marriage customer care? अरे, ई का होत है? सर, मैरिज कस्टमर केयर ये होता है कि हमारे यहाँ ऑनलाइन शादियाँ लगवाई जाती है। अगर आप करना चाहते हैं तो बताइए। अरे हाँ, हाँ, बताओ, कोनो लड़की बताओ या फिर बढ़िया सा रिश्ता बताओ, हमका तो बियाह करे के है। हाँ तो सर, आपने हमारे साइट पे 10 दिन पहले शादी के लिए इंक्वायरी की थी क्या? अरे हाँ, हाँ, हम करे रहन इंक्वायरी शादी के लिए। हाँ तो हमें सर आपका नंबर वहीं से मिला है। आप हमें ये बता दीजिए कि शादी आप करना चाहते हैं या फिर किसी और के लिए रिश्ता ढूंढ रहे हैं? अरे दूसरे के मरतू गोली, हमके तो आपन बियाह करे के है। हमें ये बताइए सर, इसके पहले आपकी एको शादी हुई थी क्या? अरे हाँ मैडम जी, एक शादी हुआ है हमारा। ये जान लो कि हमारी जो पहली वाली औरत है, इतनी काम करत है, इतनी काम करत है, तो खलिए नाहीं पावत है। हम सोचित है कि एक शादी और कर लेब, तो दुनहु लोग आपन मिलजुल के काम करिहैं। अरे तो सर, आप दो दो शादी कैसे कर सकते हैं? ये तो इलीगल है ना। अरे तो ऐसे का बा भाई, मतलब जे एक शादी कर लिहस तो दोबारा ना कर सकत? अरे तो अब ऐसे थोड़ी ना हो पाएगा। अगर मान लीजिए आपकी एक शादी हुई थी, अगर डिवोर्स हो गया होता तो आप करते शादी तो सही रहता, लेकिन अभी आपकी वाइफ है, आप फिर भी शादी कर रहे हैं, ऐसा क्यों कर रहे हैं सर? अरे बनवारी भैया, तू यहाँ बैठा बाटा राजू? अरे घरा तोहार भैंसिया बियात बा। भैंस बियात बाटे? हमके ई बताओ, घरा केहू ना बाटे का? हमरे मेहररुआ कहाँ बा? अरे वो पता नहीं कहाँ चली गई बाटे, दो तीन दइया बुलाए हैं, घरा में से केहू बोलबे नहीं किहन, हमें लागत बाटे कतौ चली गई हैं। अरे गई हुई काम वाम करे, ओकरे ऊपर बड़ी जिम्मेदारी पड़ी बा, बहुत काम करत है, वही के मारी हम एक जुगाड़ लगावत बाटे। अगर हमार जुगाड़ सेट हो जाए ना, तब जान लो दुनहु लोग मिल के काम वाम करिहैं, तब ओके इतना छपटिया के ना पड़े। रहा दे, बियात बा बियाए दे, छोड़। अबे रुका रहा, देखा बोला ना बीचे में। अबे का शादी वाला मैटर बाटे, पहले ओके हम निपटाई ली तब बताई। अरे हाँ मैडम जी बोलाई। अरे हमार एक शादी हुआ बाटे तो ओकर कोनो दिक्कत ना बाटे। ये जान लियो कि हम बहुत पैसा वाले हैं। ये जान लियो हम मैटर सब सलटा देंगे, कोनो दिक्कत वाली बात ना रहेगी। ऐसा नहीं होता है ना सर, अब आपकी पहले से एक शादी हुई है, अगर आप शादी करेंगे जो सामने वाली लड़की रहेगी पता नहीं आपसे तैयार होगी कि नहीं होगी। आपकी पहले से एक वाइफ है ना, और पता नहीं आपकी वाइफ तैयार होंगी कि नहीं दूसरी शादी करवाने के लिए आपकी। अरे ये मैडम जी, देखा पहले हमार बात सुनो। अगर जान लियो, अगर हमार बढ़िया लड़की से, अगर तनिक सुंदर लड़की से अगर शादी करवा देबो ना, ये जान लियो इनके हम भगा देब, इनकर कोनो टेंशन बाटे ना हमके। अरे ऐसा थोड़ी ना होता है। अरे तब कैसे होता है मैडम जी? अरे सही बतावत बाटे, हमार जुगाड़ लगवा दियो, हम बहुत परेशान है का जान लियो। अच्छा तो ठीक है सर, जब आप इतना कह ही रहे हैं तो मान जाती हूँ। तो सर आप अपना हमें डिटेल नोट करवा देंगे क्या? अरे ये मैडम जी, डिटेल? अरे ई का होत है? देखा हम तनिक पढ़े लिखे कम हैं, थोड़ा हिंदी में बोलिए, अंग्रेजी ज्यादा टपर टपर ना बोलिए, अंग्रेजी हमें कम समझ में आता है। अरे सर, डिटेल का मतलब ये होता है कि आप अपना नाम, पता, क्या करते हैं, कितना कमाते हैं, आपको यही सब बताना है हमें। मैं आपका सारा डिटेल नोट कर लूँगी, तब जैसा रहेगा तब आपको बताऊँगी। जब आपका डिटेल हमें पूरा पता रहेगा तभी तो लड़की वालों से बात करूँगी मैं। अच्छा अच्छा, हम नहीं समझ पाए मैडम जी, आप डिटेल कहें तो हम सोचे कि यही निरमा पाउडर साबुन यही सब पूरा लिखवाना है, हम ना समझ पाए। अरे तो हम आपका निरमा पाउडर साबुन लेके क्या करेंगे, हमें तो डिटेल चाहिए ना आपका। हाँ तो मैडम जी ठीक बा, पूछो हम बताएं तब। हाँ तो सर पहले आप अपना नाम बता दीजिए। हमारा नाम है बनवारी। हाँ तो सर सिर्फ बनवारी ही है कि उसके आगे भी कुछ लगाते हैं? आगे कुमार लगा दें, हो जाए बनवारी कुमार। हाँ तो बनवारी जी, आप अपने पिताजी का नाम बता दीजिए। हमरे पिताजी का नाम है अलगू चौधरी। आप अपने माता जी का नाम बता दीजिए सर। हमरे माता जी का नाम है पियारी देवी। पियारी देवी? अरे नहीं नहीं, पूरा नाम है राम पियारी। हमरे गौवा में सब लोग उनके पियारी पियारी बुलावत हैं, तो वही हम बताए हैं आपके। अरे तो सर आपको पूरा नाम बताना चाहिए ना, आप पियारी बता रहे हैं, गांव में बुला रहे हैं, उसका क्या मतलब? जो नाम है तो पूरा बताना चाहिए ना आपको। अरे गलती हो गई मैडम जी, और पूछें आगे। हमको ये बता दीजिए सर कि आपके पास भाई बहन कितने हैं? अरे मैडम जी, अरे पागल वागल भई हो का? अरे ये सब काहे के पूछत हैं इतना? अरे तो सर जो आपसे शादी करेगी उसे आपके फैमिली मेंबर के बारे में पूरा का पूरा डिटेल पता रहना चाहिए ना, तभी तो करेगी आपसे शादी। अरे चाहे जैसे हो जल्दी से हमार शादी बियाह कर तू, हम तो एक लोग के साथे रहत रहत उबियाइ गए है और कुछ ना है। अरे भैया बनवारी, अरे हमरो शादी की बात ये कर लेता ना राजू। अरे रुका रहता राजू, तू तो और दिमाग के दही करे बाटा। देखत है हमार सेटे ना हो पाओ तब से तू निपोरे पड़ा है। अरे यार यही लागे हमरो बातचीत कर लेता, यही लागे हमरो ऑनलाइन हो जाए। हाँ बड़कवा चला है, तू ऑनलाइन करवाबे, सिट्टी सबे की है, चला है शादी ब्याह करे। हाँ तो सर आप हमें पहले ये बताइए, आप थोड़ा हमसे हिंदी में बात कर लेंगे क्या? हमें आपकी लैंग्वेज समझ में ठीक से नहीं आ रही है। अरे मैडम जी, हम हिंदिया में तो बोलत हैं, अरे कतौ और से थोड़ी ना बोलत हैं, अरे ये हिंदिये है। अरे सर, आपकी हमें भाषा ठीक से समझ में नहीं आ रही है, आप देहाती में बात कर रहे हैं, थोड़ा खड़ी भाषा में, हिंदी में बात करिए, तब हमें थोड़ा आपकी भाषा समझ में आएगी। अरे महारानी, हम तो हिंदी में बात करत हैं। अरे अंग्रेजी अंग्रेजी हमें थोड़ी ना आवत है। जो आजकल सब बोलते रहते हैं, "How are you, I love you", ये सब हमके थोड़ी ना आवत है। अरे क्या बोल रहे हैं सर, ये तो इंग्लिश हो गया ना। हाँ, तो यही सब हमके ना आवत मैडम जी बोले। अच्छा तो सर, हमें ये बताइए, आपकी एज कितनी होगी, आपकी उम्र कितनी है? देखो भाई, उम्र हमार 40 साल है। 40 साल है उम्र? हाँ, 40 साल है, लेकिन देखा लड़की हमके 20 साल के चाहे, जान लियो। अरे सर, आप 40 साल के हैं और लड़की 20 साल के ढूंढ रहे हैं, क्यों? अरे तो कम उम्र के रहे ताकि मतलब हमें देखे में तनिक नीक लागे ना। अरे सर, आपकी उम्र 40 साल के है और आप 20 साल की लड़की ढूंढ रहे हैं, बताइए। त का भा, न मिले का 20 साल के? अरे बहुत मुश्किल हो जाता है सर, अब आप 40 साल के हैं और 20 साल की लड़की ढूंढ रहे हैं। चलिए ठीक है, मैं देखूंगी, आप अपना और आगे नोट करवाइए। आप हमें ये बताइए कि आपके पास टू व्हीलर है कि फोर व्हीलर है? अरे ये देखत बाटू, एक साइकिल बाटे, वहू में मोर्चा पकड़े रहत है, साइकिल हमेशा पंचर रहत है, कहीं रिम टूटे, कहीं पौंडे टूटे, कहीं हैंडल टूटे। तुहू मैडम जी फोर व्हीलर के बात करत बाटू, फोर व्हीलर कहाँ बा हमरे पास? दो चक्का भी नहीं है आपके पास? नाही, दो चक्का ना बाटे। जान लो कि यही सदिया में यही साइकिलिया मिली रही, वही बाटे एटलस वाली, और का बा, और कुछ बाटे ना हमरे पास। अच्छा, आपके पास सिर्फ वही एटलस वाली साइकिल है बस? हाँ हाँ, वही साइकिलिया है हमारे पास। सर, आपका एड्रेस क्या होगा? आप कहाँ से बोल रहे हैं? हमार एड्रेस? हम अपने ही गाँव से बोलत बाटी। अरे नहीं सर, आपके गांव का नाम कुछ होगा, मैं वही पूछ रही हूँ आपसे। हमारे गांव का नाम है जवानी खड़ा रहे पुरवा। क्या बताएं सर? फिर से बताइए एक बार। जवानी खड़ा रहे पुरवा, यही नाम हवे हमारे गांव के। अच्छा ठीक है, आप हमें ये बता दीजिए सर, लड़की आपको कैसी चाहिए, शकल सूरत कैसी रहे कि आपके लिए चल जाएगा? देखा, लड़की गोर रहे, निक रहे और गोर बहुत रहे। हाँ, जान लियो, तबे चल पाए हमरे लिए। और कान दूस रहे, ताकि मतलब सुनत रहे। अरे सर, कैसी बातें कर रहे हैं? अरे कान दो ही तो होता है, क्या एक होता है क्या कान? अरे नाही नाही, बतिया तो ठीक है, लेकिन बहुत लोग कहत हन कि मतलब एक ओरी से मनई सुनत हन, एक ओरी से निकाल देत हन, तो हम सोची थे कि कनवा पतला एक ठो तो न होए, ऐसा न होए कि हम जौन बतिया बोली एक ओरी सुने एक ओरी निकाल दे, कनवा दूर रहे तो अटका रहे बिचवा में ना। अरे बनवारी भैया, मेहरारू बढ़िया लिहे हो। अरे मान लो अगर मेहरारुआ बढ़िया रहे तो आधा ज्यादा कमवा तुहिन कइ लिहे राजू, उमन कमवा में का दिक्कत है? और देखा मैडम जी, कामे वामे कोनो दिक्कत बाटे नाय, मेहरारू नीक रहे और बाकी जौन कमवा वमवा रहे हमहिन कइ लेब, उनके काम छुहे ही ना देब अगर जान अगर नीक रही है तो। सर, आप हमें ये बता दीजिए कि आपकी हाइट कितनी होगी? केकर? हमार हाइट? हाँ हाँ सर, आपकी हाइट कितनी होगी? ई हाइट का होत है बे? अरे लंबाई, लंबाई, लंबाई पूछत हैं मैडम जी। अच्छा, लंबाई। अरे लंबाई पूछत हो का मैडम जी? हाँ हाँ, लंबाई, लंबाई। बताइए आपकी लंबाई कितनी होगी? अब लंबाई वही जौन होए, 4.5-5 फीट। कभू नापे नाही मैडम जी, बहुत जान लियो कि छोटा रहे तबे वही नापे रहन। अगर कहो तो अभी नहीं नाप ली लंबाई आपन। अब आप जा रहे हैं नापने, आपको अपनी लंबाई नहीं पता है? अरे यार, ये तोहार शादी करवाई है कि पूरा खबर लेत बाटेन तोहरे जिंदगी के? अरे मैडम जी, तू तो पूरा एकदम ब्यौरा ले लेत बाटू हमरे जिंदगी के। अरे सर, ये सब फॉर्मेलिटी हमें करना पड़ता है, तभी तो पूरा फॉर्म फिल करूंगी, तभी तो आपके लिए लड़कियां ढूंढूंगी मैं। अब जैसे आप रहेंगे, आपके बारे में पूरा डिटेल पता रहेगा, वैसे ही लड़कियां ढूंढूंगी ना मैं। अरे मैडम जी, आपो को आवाज ये बड़ी मस्त लगत बाटे, बड़ी मीठी मीठी आवाज निकलत बा आपो के। अरे सर, ये क्या बोल रहे हैं आप? अरे मैडम जी, हम ई कहत बाटे कि मतलब आपो के आवाजिया बड़ी बढ़िया लगत बा, अगर कोनो दिक्कत ना होई तो कइ लेतू सदिया तुहिन हमसे। अरे क्या बोल रहे हैं सर आप? आपको समझ में आ रहा है कि क्या बोल रहे हैं आप? अरे अब का बोलत ही का? अरे बियाह करे के है हमका, वही बातचीत होत बा और का। हाँ तो मैं क्या करने बैठी हूँ यहाँ पे? आपसे शादी करने बैठी हूँ क्या? अरे तो मैडम जी, अब हम लड़का है, तू लड़की बाटू, अरे बियाह शादी करे में कोनो दिक्कत बाटे का? देखिए सर, बहुत ज्यादा बदतमीजी से बात कर रहे हैं आप हमसे। अरे बदतमीजी से बात हम नहीं करत है मैडम जी, बतिया तू तो हमार समझते ना हो। आखिर बियाहवा तो तुहू करबू ना, ये बताओ हमका। हाँ तो शादी मैं करूंगी, हमें ये बताइए मैं आपके साथ शादी करूंगी? ये बतावा हमके, हमरे अंदर कुछ कमी है का? देखा बनवारी भैया, अगर तोहरे साथे न तैयार हो तो हमरे साथ ये करवा देता ना राजू। तू तो राजू अपने चक्कर में लगा बाटा कब से, देखत है हमार कुछ निपुरते ना बाटे, 1 घंटा से ही बीच में टपर टपर तू तो और बोले जात है बीच में। देखिए सर, आप सही से बात करिए, मैं आपका पूरा का पूरा डिटेल नोट कर रही हूँ, आप सही से बताइए। आप हमें ये बता दीजिए कि आप मोटे हैं कि पतले हैं? ये जान लियो मैडम जी, एकदम हम सही बाटे। ये जान लियो कि एकदम हम मोट वोट थोड़ी ना बाटे, एकदम मीडियम में बाटे और थोड़ा बल्ला उल्ला हमार निकला बाटे। जान लियो पहले हम जिम उम करे जात रहे ना, तभी हमार थोड़ा बल्ला उल्ला निकला बाटे और बाकी शरीर हमारा एकदम फिट है, कोनो दिक्कत ना है हमारे शरीर में। अच्छा, कहने का मतलब है एकदम आपका शरीर फिट है। अरे हाँ हाँ, शरीर तो हमार एकदम तगड़ा है, हमरे अंदर कोनो दिक्कत ना है। और एक बात यहू जान लियो, हमरे घर के सामने दुआर है और दुआर उआर पूरा एकदम लंबा चौड़ा है और बाकी कम जगह नहीं है हमारे पास, बहुत जगह है। अरे मैं ये सब दुआर उआर जान के क्या करूंगी सर? जिसको शादी करनी रहेगी वो आपका ये सब देखेगा। मेरा काम है, मैं वो लड़की को लिवा के आऊंगी, आपसे मिलवा दूंगी। अरे नाहीं मैडम जी, हम सोचे कि बता दी आपन, जैसे दुआर उआर हमरे पास है, कोनो दिक्कत उक्कत ना है। हमको ये बता दीजिए सर, आखिर आप करते क्या हैं? अरे हम, ई जान लियो कि हम बहुत बड़ा बिजनेसमैन, काश्तकार हैं। अरे मतलब सर, आप क्या करते हैं? मतलब आप सालाना में, एक साल में कितना कमा लेते हैं आप? आपकी सैलरी कितनी होगी एक साल की? ई जान लियो कि सालाना में, ई जान लियो इतना पैसा आ जाता है कि हम खुदे ना गिन पाए, तो और हमरे अंडर में जान लियो कि बहुत लोग काम करत हैं, बहुत वर्कर हैं ना हमरे अंडर में। देखिए सर, आपके अंडर में कितने लोग काम करते हैं, कितने लोग नहीं करते हैं, मैं वो जानने नहीं आई हूँ आपके पास। आप हमें ये बता दीजिए, आप सालाना में कितना कमा लेते हैं? आप बिजनेस में क्या करते हैं? किस चीज़ का बिजनेस है आपके पास? अरे बता देतन भैया बनवारी कि भैंसी के व्यापारी है। क्या बोल रहे हैं सर? फालतू हमार दिमाग जिन खराब करा, हम बता देत बाटी। अरे मैडम जी, हम ई कहत बाटी कि मतलब हमरे पास बहुत बड़ा मतलब दूधे के डेयरी है। अच्छा, दूध का डेयरी है आपके पास? हाँ, जैसे वो छेड़ी बकरी सबके दूध हम इकट्ठा कर लेते हैं ना, वही बिचात हमरे डेयरी पे। अच्छा, छेड़ी बकरी, अरे ये क्या होता है सर? समझ नहीं पा रही हूँ आपकी बात। इसीलिए कब से बोल रही हूँ सर, थोड़ा आप हमसे हिंदी में बात करिए। अरे हिंदीए में बोलत बाटी बहिनी, का बताई अब तोहके हम। अच्छा, तो हमको ये बताइए सर, जैसे आप शादी करेंगे, दहेज का क्या मैटर रहेगा? आपको दहेज में क्या क्या लेना है, ये सब बता दीजिए सर हमें। अरे दहेज के मरतू तू गोली, पहले तू सदिया हमार करवा देतू, पहले लड़की आवत, तू दहेजे के चक्कर में पड़ी बाटू। देखा तो कहिए से हमारे लड़कन अकेलवे तैयार होके स्कूले ना जाए पावत बाटन, और मेहरारू बाटे दिन के दिन भर खटत रहत है। बच्चे भी हैं क्या सर आपके पास? अरे हाँ, चार लड़का और चार लड़की हैं हमारे पास। अरे तो सर, अब तो बहुत मुश्किल हो जाएगा। बताइए, हम तो सोच रहे थे सिर्फ आपके पास वाइफ है और बच्चे भी हैं आपके पास, ये तो बहुत गड़बड़ हो गया। अच्छा तब रखा मैडम जी, अब तू कब्बे से पकड़ पकड़ लगाए बाटू, तू सेट न कराए पाबू, अब हम जान गवा बाटी। पूरा का पूरा मारो हमार डिटेल ले लूहू, ऐसा न हो कि कतो हमके फंसाए दे तू। रखा, तुहसे तो बात करे बेकारिन बा अब।